तो सारे हियाँ। अरे ए बाबू, ए, काहे मारत है? वैसे चटाना फाट फूटा तू और मारत है। अरे छोड़ा। अरे बाबू। चुप रानिया तू। अरे मारे। ए बाबू, जा दे। वैसे के फाट फूटे, जा दे बाबू। फाट बा, मारे बा, नरिया कह दिया बा। हाँ, वो लेके भाग, निकल। उठ जा बहने। निकल, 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 जल्दी चल। देख ले नाना, तू बहुत बड़ी गलती करता है। जा, हियाँ से भाग के जा। काम न मारा था बाबू। घर में रहो, बाहर निकले ना। का बताई, काम करत करत एकदम थक गए न। अब का बताई, बैठी ही। हमार एक ठे कलुआ भईने रहन, फोन ओन करत रहा, आवत जात रहा, टाइमे पास होत रही, खूब मजा आवत रहन है। ना फोन करत हा, ना आवत हा, पता ना कहीं मैं कहूँ जान तो ना गई। का पता चला कहूँ दीदी जानी हुई है, फोन करे तो हम इस साल आय, कलुआ भईने मा फोन करे, नाम ले शैतान हाजिर, इतना प्यार करत हमसे। हेलो। हेलो। हाँ, कल्लू बहनी, कैसे अहा? अरे, हम ठीक है मामी, आपन बतावा। ठीक बाटे, कुल जौन आ, बैठी, अब सोच के मारा का बताए। का भा? का भा, तुमका ना पता का भा? अरे, जब पता हो तो तोसे पूछी। बता, तोरे याद में एकदम जौन चुचुक एकदम छुहारा होइ गई, का बताए, कुछ दिमाग काम ना करता है। यार मामी, का बताई, तोरे याद में ना हम खाना पीना छोड़ दीने, और का बताई? हम खुद खाना के बाद पानी तकले लगते ना, ना खाना तो बड़ी दूर बात है। कब आवत हा? अरे मामी, का बताई, कैसे आई? दीदी जान गए हैं का? जाने के तो सब जान गया, ही के मारत ना फोनवा लगाई। नाहीं, तोरे बिना हमार मन ना लागत है। चला दीदी के चोरी चोरी फोन लगावा करा। अरे का बताई यार मामी ना, पिछले एतवार वक्त ना तोरे लगा फोन लगावत रहे, बड़का भैया सरऊ जान गया, खूब चापे यहाँ। यही के मारा तोरे लगा ना लगाई। अच्छा, हमरे नोजस मारे यहाँ। तो का करे कल्लू बहने, अब फिर बाबू के पठाई दे। जानती है मामी, ओ दिन तोरे लगा फोन लगावत रहे, बड़का भैया जान गया, हम मारे यहाँ नसी वसी पूरा ना ऐंठत है। कौनो बहाना करके नाना रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ। मामी। का बताए कल्लू बहने, कैसे हम भेजी, कौनो बहाना ना हेर पावत है। बहाना के एक से एक बाटे मामी, जानती है। अच्छा, ई बताओ ना, नाना जोन्हरिया और सब्जी उब्जी बोए हैं कि ना है? बोए हैं? तब तू एक काम करा, नाना के भेजा, कह दे साँड़ गोरू चर लेइहें और हमें बुलावा, खेतवा एक रुनवा दे, ऐसे बात बने ना तो बने उने ना, और ऐसे भी ना एक रुनवा दे, अपने से चानी काटिए, और एका ना पता बा मामा के कि अपने से कवन चानी काटा तही, ठीक बा? ठीक है कल्लू बहने, जो ना हम बाबू पठवा थे, लेकिन हम ई ना जानत रहन तोरे अंदर इतना टैलेंट ही है, तू इतना टैलेंट ही कहाँ सीख लिया? ठीक है, हम बाबू के भेजत हैं। चला ठीक बाटे मामी, हम जाती हाथ गोड़ धोई ना, तैयार हम नाना के भेजे, जल्दी से आवत ही हम, हैं? हाँ ठीक बाटे। का बताई, मामी हमार इतना याद करती हैं ना, हमरे चक्कर में खाना पानी छोड़ दी हैं। और हमहू मामी के बहुत मनता रहे, चलत ही जब हाथ गोड़ धोई ले, बहाना त मारे नहीं ऐसे ना, ओकर कानो कान केहू खबरे न पड़े। अब चलत ही मामा खिया, मामा खिया चलत ही, मामी केतना प्यार करब मामी से ना, कि पता ना चले। और बहाना का मारे ही, खेत रून्हे के बा, खेत ना बाबा जी, घंटा रून्हे। चल के मामी के लगे आराम से मजा ले। पहले एक काम करी, चली हाथ गोड़ मुँह धो ली, तब ओकरे बाद बताई। अरे हम ए दुल्हन, दुल्हन हो। का बाबू? अरे हियाँ आवा तो, दुल्हन, ई लइ जाओ डलचिया। अच्छा, रह जा, आवत ही। का बाबू? ये डलचिया लइ जा, धइ दे, धो दियो कायदे से। और चाय वाय कुछ बनाए, हाँ? जौन दूध धके करे, बिलार पी ली, तो पैसा, पैसा पड़ी रहे, ढाके रहबे ना क्या? का घर में चूल्हो में हल के हम ढाकब? दूधवा तो दूध तू धरे हा। अरे तोका ना हर बार देखे के चाही कहाँ का होत बा? बताया हा? अच्छा। धर के चला गया लप दे। अच्छा, दरे दरे खटिया से बिस्तरल तोका हम बताओ बेका केहू त केहू ना ना केहू। अच्छा, सही बतावत हा। जाई खेतवा देखी आई तो। जा, जा। हे बाबू, हे, हे, सुना। हाँ। खेतो जाता देखे, जानता है, मंगरू बाबू आ रही सवेरवा। का कहत रही? इहे कहत रही 20-25 लीलगाय हमरे खेतवा में हल्के नहीं, चल ले और उन्हें का जुगाड़ लगावा। अब मनई में केहू हइया ना, सब बम्बई गए, केका बुलाई हम? दीदी के बेटौना के लिया ला, कलुआ का पिछली बार हुआ जौना रूंदे रहा दे रहा, जौना कितना बढ़िया बचा रहा, और फिर जाए के लिया ला। अरे सही तो कहत है, जाए लिया लाई। हाँ, जा लिया के लइके आवा। ठीक बा, हम जात ही। हाँ, जा साइकिल घुमावा जल्दी से। लेकिन जात तो वहाँ, रुक्या ना, ना का बिटिया के रिश्ता निभावे लागी हूँ मैं। ना, ना, हम रुका ना, तुरंत आवत। तुरंत जा, तुरंत लिया के लइके आवा। चली बाहर बटोर ली, चिक्कन कली ना, माँ कलुआ भइने के गंधात इनके घरे। बताओ, इतना प्यार से पठाई, बोला, हमरे सबके मजे मजे रहे। चली कुछ बनाए ले, जे दुनिया ने कम खाई, मजा आए। चली बाहर वाहर ले ही जौन है, हमरे कल्लू भइने आवत है, आज बड़ा मजा आए। चला ले बाहर ले, साफ होइगा। अब चलते ही देखी थे, जल्दी से बना दे भर दे। का बताई, धई दे झोड़ी में। कल्लू भइने आवा, आज इतनी टेस्टी सब्जी बनाई ना, तोहार मामा न चाटे रहा। यहाँ तुहूँ चटबा, तुहूँ याद करबा, हाँ, हमार मामी हमसे बहुत प्यार करत हैं। इतनी मस्त सब्जी बनी है, का बताई, बहुत लाजवाब लागत है। इस मामन से दू ना खराब बना के देहो ना रहे हैं। तो चौरो चुरगा है, अब हमें जौन है बना के देते, खा लिए भर दिन। का बताई, तो एकदम संझा है, सबेरे गए बाबू हमरे, अब तक का जौन है न का नहीं पहुँचे, पहुँचबो ना के, फोनवा ना के, माँ कल्लुओ भइनवा फोनवा ना किस, का बताई। चली बाबू के लगे फोन करी, पूछी देखी पहुँचे कि ना है। फोनवो ना उठात है, काट काट देत है। हेलो, हाँ बाबू, कस फोनवा काट देत है? कहाँ पहुँचा? ठीक है, पहुँचइन वाला है। हमरो जीव घबरात रहा कि का करे लागे बाबू हमरे, कल्लू ना फोन करे, समझ में ना आत रहा। आवा फिर जल्दी आवा बाबू। ठीक है, रखत हैं। चली आवत हम बाबू हमार, का बताई। चली जो ना पानी भर लाई। हंसे पे देबै सौआ, या चुम्मा पे पंसौआ, हजारा देबै गोरी। अरे गिराए न। अरे नाना, पानी बरसा बा। अरे सब भिनौखो में यहाँ बहुत तेज बरस रहा। अरे राम रे। अरे। अरे के बहिरवा चिल, अरे कल्लू भइने के देखा, अरे मर दे रे, अब बुढ़ऊ के देखा, गजब। अरे माई रे, मेरे कल्लू भइने अरे गिर के चल के चोटान। अरे भैया, चोटाने तो ना है? अरे हम चोटाने ना मामी, ये गोड़वा में छोड़ के लाग गवा। अरे भैया। गरमा के लगा दे। अरे वही तो हमारे, हम इतना गिरा जित लाइके। अरे बाबू, तब तो कहू जाए, भइनवा के लिया लावा। अरे तोरे कहाँ लागा बाबू, देखिए। अरे जा वहाँ पतनहरिया हिल गई। पतनहरिया हिल गए? हाँ। अच्छा चला, चला, चला घरे, हाँ, चला। तो, सरकस तेल। मामी, कल्लू भइने चला। इनका कहत रहे हमसे जिन चलवा, कहन हम कच्चा धुआं फेंक देब। अच्छा, कहाँ लागा कल्लू भइने तोरे? अरे हमरे हिला को आवा, चला। चला, हम तेल लगा देब, चला। बैठा, बैठा दुनू जने। तेल ओल लगा दे। अरे बैठा पहले मामी बताई। बैठे? अरे बैठो। अरे बाबू बाटे न, बाबू का कैसे बैठी? जा एक लोटा पानी लाता हूँ। पानी पीबा बाबू? हाँ। फ्रिज वाला ले आई का? फ्रिज वाला हमार दम तोड़े के रखे है। फ्रिज नॉर्मल पानी चाहिए हमका। नॉर्मल है बाबू। हाँ, तो नॉर्मल ले आओ ना। अच्छा, वो बोतल वाला ले आवत हैं। ठीक बा। अरे जल्दी से लेके आओ, तू मामी के पागलवाया है घंटा, एक तो ऐसे चोट लाग गई बाटे। हो। जल्दी से लेके आवा। नाना, कहाँ कहाँ लाग? ले बाबू। दो तीन जगह लाग बाबू, ले गए। पानी पी ले। तो का कहत रहे कि आराम से हिलाओ ज्यादा। अरे तो हमें का पता, कैंची चलावत रहे, जब कहे कैंची चढ़ के चली, कहता ई का चलावत। कल्लू भाई देखी बहुत फाड़ ले बा तोहरे। अरे ना है मामी, बहुत फाड़ ले बाटे, का बताई, पिरात बा बहुत। जानता बाबू? हाँ। कल्लू भाई ने बहुत फाड़ लेवे, तो जोरा टीप ले होते चौराहा पर से। कल्लू भाई ने कितनी फिकिर बा, इतना चोटाई के गिरा दिए, ओकर ना टेंशन बा। अरे बाबू, तोरे धूस के चोट लगत रहा, ना जाना आता है, खून निकरता है। चला ठीक बा, जाते लेके आई थे। ठीक है बाबू, जा। तोहका कहत रहे नाना, हम कैंची लेके चली ना, लेकिन तुहू कहा डंडा चलावा, डंडा के साथ साथ हमार अंडा फूट जात, हम का करी, कहो करम ना रही। सारे तोहका तो अंडा और डंडा लाग बाटे, इहाँ तो हमार तूर फाट गया बा। यही बात ये भी तो हमारे हँसी छूटत गया है, चोट भले लाग गया, दिमाग खराब कर दिया। अब तक इतनी खुश रहन, सबेरे चोट देख के नहीं तो एकदम उदास होइ गए ना हम। आई बाप रे, एक काम करा, चला मामी। चला, चला घर हम तेल ओल लगा दे, जा बाबू ले टिपिया। ठीक बा, जाते लेके आई थे। ना का सारे चलावे के दिन। आ दुई पर हमार लोग चलावे तो काहे कि यार नौबत आवत। अब आपन भुलाई जा ससुर के पुरानिया मनई, अब इनके बिरत लवाइन के परे। जाई दवाई उवाई ला दी, ट्यूब व्यूब, ना तो हमार बिटिया कहे, ले जाई हमरे बेटौना का हाथ गोड़ तोड़ के बैठाई। चला भइने चला, अबहिन बैठाई बाबू के टीप ला, दर्द उर्द सब ताहे रहे, मालिश कइ देबे। चला बैठा भइने। रुको जरा, सबर करो। जानती है मामी? हाँ। ई जौन कटा पिटा है ना, हाँ। एका तो सारे के हम ना सुई डोरा सिलेब, ट्यूब उब चक्कर छोड़ा। अच्छा, हम तो जानते ना रहे। और का हो जानती है, तोहरे चक्कर में साइकिल हम 70-80 भगा दिन रहे, तबे तू छाल मार दिन, बाबू मतलब नाना गिर गए ना कचियो धोई के। कचियो धोई बाबू का। अरे, पंचर होइ गए तबो तू उनका भेज दू ट्यूब आने। अब जानती है, हाँ। तोहरे चक्कर में तो यार हम ना दिन रात मन ही ना लागत रहा हमार। तोरे चक्कर में के का खाना खा, पनियो तक ना भेंट करे था। तब कहो मामी। हाँ। मामा फोन उन लगाए रहन कि ना? मामा तो फोन लगाए रहा, 3 दिन होइ गया। अरे उनका नंबर संबर ब्लॉक करा जाती है, ब्लॉक मशीन है, उनका एकदम से हटा लिया। हम बताई, ब्लॉक कब के ना, जब तो लगे फोन लगाए रहे ना, तब हम ब्लॉक कर दिए ना। अरे हमार मामी जान, हम जानत रहे तू हमें बहुत मानत हो। हम जानत रहे कि अगर नंबर ब्लॉक में अगर फोन करे, मजा लेके ना पाऊबा। और का, बतिया सही है। मजा आवता। तब का कही जाए? जौन करत रहे, उहे करा। पहले से मामी ना तू एकदम पतरा गया है, का बताई? का करी, तोरे याद में बहुत दुबरा गया, हरदम तोरन टेंशन में रहत है। पहले तार हाथो होतो ना कितना नरम रहा, अब एकदम देखत है झुराए के एकदम जैसे छुहारा हो गया बा। का करी, तोरे टेंशन में है। टेंशन में खानो ना, ना खात रहू का? का खाबे खाना, तोरे हरदम याद में रहत रहे, का खाना खाबे? हम तो मामी जहाँ दुई रोटी खात रहे ना, हाँ। वहाँ सारी आधी रोटी ना लिलात रही, जानती है। वैसे प्यारे करत रहे, हाँ। हाँ, बतिया सही है। अच्छा, ई बताओ, नाना की ना पता बाटे, जोन अपने से फोनो में बतलान रहे, उनका एको बात ना पता बा? नाहीं, वो सुने ना रहे, हम चुप्पे से बतलान रहे ना। इहे विधु मामी ना, हाँ। हम जानत रहे, हमार मामी केहू से कानो कान खबर ना करिहे। हम जानत रहे, कल्लू बहन से बहुत प्यार करत है, तो हम काहे बताए कि और का, तोसी ना बहुत प्यार करी थे, हाँ। लेकिन बात ई रही ना, बड़का भैया ओहि दिन जान गया रहेने, यही के मारे हम तोरे लगे फोन ना करत रहे। हम जानत रहे हमार मामी गुस्सा आई गए होइहें, लेकिन तू ना ऐसन बाटू कि 1% तू गुस्सा ही ना कर। देखा, हम गुस्सा ही ना ते ना कर, हम जानत रहे केहू न केहू जान गए होई, तब हम आप बहिने फोन ना करत बाटे। और तू जानती नहीं, पूरी रात रात तू इनसे बतलाई थे। तो हमें पता ही रहन बतलात रहे। तो अब का करा जाए, बता? अरे अबे इतना जल्दी काहे मामी, हमें लागत बा हमसे ज्यादा तू ही जल्दी आनी है। अरे मोरी देर, कितना देर लग, कहूँ बाबू ना आए जा। बाबू कहाँ चौराहा इतना जल्दी थोड़ू आ जइहें। अच्छा। वो साइकिल रेंगत रेंगत गा, गोड़े में लाग गवा, एक तो चलाऊ न पावत होइहें साइकिलिए। हाँ, इहो सही कहा था ना। इतना दिमाग तो दौड़ा है सकत हो तू। हाँ, इहो सही कहा था। लेकिन तू इतना दिमाग ना दौड़ा तू। अरे बाप रे बाप। ओहो। थक गए आवत आवत। कलुआ रे, ए कलुआ, हमरे जना हम घर में बाटेन का, उनका देखी तो। और मामी? ठीक है। अरे राम रे, ई हाल देखा है इन्हन के। हाँ, तो कल्लू बहने इतना ऊपर आते तो आराम ना होए। का रे कलुआ, ये का होत बा? अरे नाना, का बताई? आराम तो होई होए पूरा। हाँ नाना, धीरे धीरे आराम हो। अच्छा, का होत बा हियाँ? कुछ ना नाना, मामी थोड़ा मालिश करत रही। अच्छा, दर्दिया तो चली गई है सब? अरे हाँ, चली गई बा, थोड़ थोड़ बाटे, इहो आराम होत बाटे। सरऊ ननकी तू। ए, ए बाबू, ए, ए, छोड़ो। तू सारे हियाँ। अरे ए बाबू, ए, काहे मार? वो ऐसा चटाना फाट फूट है तू और मारत है। अरे छोड़ो। अरे बाबू। तू पौरानिया, तू। अरे माई हो। ए बाबू, जा दे। ऐसा के फाट फूट है, जा दे बाबू। फाट बा, मारे बा, नरिया कर दिया बा। ए, लेके भाग, उठ जा, निकल। उठ जा बहने। निकल, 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 जल्दी चल। देख ले नाना, तू बहुत बड़ी गलती कर। जल्दी से भाग के जा। काम ना मारा था बाबू। घर में रहो, बाहर निकले ना। ओकर बाद में बताई। अब गलती न करबी, बस गलती न करबी। बतावा ले, इनका सारा उगलारे के हमार खेत बारे में है। ये तो हमार घरे रहे लगिन। आज के बाद सारे के नाती कौन घरे आइ दे, इनका तो घर में हुरीत कपड़ा ही ना।